जरूर दाल में कुछ काला है। ई लड़की इतना नीक तो नहीं हो सकली। पता तो लगावे परी कौन गड़बड़ी है। चली, जौन कमवा बचा है कुल कइ ली, तब देखी इन्हें कि कैसे आज पकौड़ी बना के खियावत है। इतना तो आज तक ये हमें कहियो नहीं मोहानी। अरे मोरी बहिनी, मैया रे मैया, हमार कुल टमाटरवा कहाँ गे दादा? बहिनी रे, अभी थोड़ी देर पहिले किलो भल्ले टमाटर पूरा झबियो में भर के रखे रहन, अब तो झबियवे सहित लापता बा। बाप रे, कहाँ गए? अब समझ में आए, ई कुल करियो करामात हुए, तब्बे आ रहा बड़की अम्मा, बड़की अम्मा करत। तब्बे हम कही कि ललकी कहाँ से इतना नीक हुई गई, इतना ऊ हुई गई कि हमें पकौड़ी बना के दी, जरूर करिए चलिया रहा हुई। मने बताओ, अगर जो टमाटरवा चाहत रहा तो मार ले होते, दू ठो दे दी। अब बताओ, ओकर बेटउआ है, पूरा पूरा चोरी कर ले गए। आज करियो दहिजरा पूत के हम छोड़ब नहीं। मने बताओ भैया बहिनी लोग, केहू ऊपर यकीन करे लायक नाई है। बताओ, ई पिल्ला भरे लड़का हुई गया, ऐसन ऐसन करत है। अब्बे ही लागे जाए तो लड़का घरे बताई दो मैं। मम्मी, देखो, हम टमाटरवा ले आए हैं। बाप रे बाप, इतना कुल टमाटर मोटका जिज्जी दे दी। और का मम्मी तो जुट्टे खा रही थी, बड़की अम्मी ऐसी वैसी, देखो तुरंत नहीं है। हम ना मान सकिले तो जरूर झूठ बोलत है, कुछ तो करामात करे होबे। अरे नहीं नहीं मम्मी, हम कुछ करामात नहीं करे ना। बड़की अम्मी अपने दिए और कही है कि जौन तोहार मम्मी बनाई है, हमहू ला दे दियो। हाँ हाँ, बताई जरूरी है कि हमारी मम्मी का बनावे जाती। अरे मम्मी, बताई इतना तो देती नहीं। लेकिन तब्बो हमरे यकीन नहीं है कि मोटकी जिज्जी इतना कुल टमाटर दे दिए, वो भी पकौड़ी के बदले। और वैसे भी टमाटर इतना महंग है, वो बेच के चाहिए तो कितना दिन पकौड़ी खाई नहीं है। जा मम्मी, से सीधे कह दे, हमारे पकौड़िया बनावे मन नहीं है, तभी ना हाय how, hi how करे हो। ये नहीं कि टमाटर ले आए तो जल्दी से चटनी बनाई और पकौड़ी बनाई। ठीक है बेटा, जौन ते करे चुपचाप बता दे, बता दे टमाटर कैसे मिला है। हमें तो नहीं यकीन है कि मोटका जिज्जी दे दिए हुई है, और चुप्पे चाप बता दे तो कनवा लाल कर दिए। मम्मी, बता दे, नहीं तो मरियो बहुत। का मुनमुना दे, बताओ। बताई ना मम्मी, हम बड़की अम्मी से मांग के नहीं चुराए के लान उनके टमाटरवा। मांगे तो देती नहीं सकती, हम चुप्पे से चुरा लाए। अरे मोरी मैया, हे भगवान, हम कहाँ जाई, कहाँ जाई? ई कहूँ हम मुँह दिखावे लायक नहीं छोड़ी। मने बताओ, इतना साल हमें ये गाँव में आए हुए, आज तक के कुछ कह नहीं पा है, और ये पिल्ला भर गन चोरी की के हमार नाम बदनाम करे हैं। बहिनी, जे सुनी तो ये तो कही कि मतरिया ऐसन करत होई, ऐसे सिखाए हुई, तब तो लड़कवा ऐसन भए। अरे हमार बपई, हम कैसे मुँह दिखाई केहू के? अरे मम्मी, तो हम का करी, नहीं देत रही। अरे तो दहिजरा पुतहु, तू चटनी बिना मरा जात रहे हो, खाली पकौड़ी खाई लिए होती है, किसका तू और की चटनी बन जाए, जरूरी टमाटर चटनी। मने बताओ भगवान, मोटका जिज्जी का सोची हमारे बारे में कि लड़की का लिए ऐसन ऐसन इतना लंबी लंबी बात कर ली और ये को सिखावा ले अपने लड़कन का। मने बताओ तू कलू, 1 किलो भल्ले टमाटर लेके आओ का पता नहीं चली, वरना अब्बे आओ थी है चार बार सुनावे। मने आज तक हमें के कुछ कह नहीं पाया, तोरे चलती आज हमें का को सुने पड़ी, तो का तू छोड़ बनाई रुक जाते। अरे नहीं मम्मी, गलती हुई है, हम जाके बड़की अम्मा माफी मांग रही थे। ये ललका कहाँ आई हो? ले, आई गई मुसीबत। देखो, देखो, हमार शक एकदम सही रहा, हमें पता रहा कि कलुए लेके गई हुई। जा ललका, तुसे ई उम्मीद नहीं रही कि तू अपने लड़किन के ई शिक्षा देबू। देख लेती हो, दिन भर गए रहा हमरे घरे और हमसे बहाना मार के हमारे टमाटर चुरा ला है। मने एक आखर मांग ले हो तो काम इतनी हुई कि एक ठो दुई ठो नहीं दे दी। अरे जिज्जी, हमरे बती के यकीन करो, हम एका चोरी करे कत्ती नाई भेजे रहन, मने हम ये कुल सिखाए अपने लड़किन के। अब का सिखैबू का नाई, हम ई नाई जानते, हम जौन देखेन तौन कही, तो देख लो सबूत तोरे सामने है। अभी ना तो हम टमाटरवा ले ले है पूरा। अरे कलुआ, जब तोका टमाटरवा चाह रहा तो मांग नहीं पा रहे हमसे, ये चुरा काहे लाए? और इतना लंबी लंबी फिकर कौन जरूरत, हमार अम्मी ई बनावत थी, हमार अम्मी वो बनावत थी। पता नहीं कितना ना लाल कर दे, आज के बाद ऐसा करे हो तो कुछ। अरे बड़की अम्मा, गलती नहीं, हम नहीं करूँगा। अरे मोटका जिज्जी, हम माफी मांगी तो तुझसे, तोरी गोड़ी गिरी थे, माफ कर दियो, गलती हुई है से। हाँ हाँ बहिनी, ये छोट छोट गलतियाँ ना बदिये में बड़ी हुआ है। आज घर में डाका डाला थे, कहीं वो डरी है, तो ऐसे ऐसे धीरे धीरे तुम्हारा बड़ा ले। जिज्जी बहुत बहुत हुई, मने हम कुछ कहे नहीं थे, तो मतलब कुछ भी खाबू, मने हमारे लड़को एक दिन कुछ कह दे, चोर डाकू बनी गए। दीदी, चिढ़ला, कुछ बोल दिस, चिढ़े लागल, तो लड़के चाहे जो ना हो। का करी, मने टमाटर तो हल्ला है, हल्ला ले लो अपन टमाटर, जाओ अपने घरे। अब ऐसे भी 1 किलो टमाटर ला है, तोहार बेटउआ पड़ो फिर के हमारे उतना कुल मत बोले, तब तो हम नहीं कुछ कह रहे हैं, बस खाली कह रहे हैं कि दीदी समझाई दियो। अरे तो खाए वाला चीज रहा, पेड़े पल्लों की चीज रहा, तो वो लड़की बुरी है नहीं। केहू घर में डाका थोड़ी ना डालेगा कि केहू घर ही में जाइए सामान उठा लावे। जिज्जी, तू अपन टमाटर ले लियो और चले जा, हम कुछ कहे नहीं चाहे। नहीं चाहिए, चुरा के लाए तो रखे रहो, खाए लियो टमाटर, हमें नहीं चाहिए। हे अम्मी, कुछ समय बाद तो पकौड़ी पराए, रुक जाओ तुम्हें।